चली फट से आपन हार पहिन लेई। माई हमार इतना सजोई के देहे रही कि बिटिया पहिनू, धरे धरे खियान जाता। ए छोटकी, हेया देख रे छोटकी, देख हमार माई केतना बढ़िया हार देहे रही हमई। हाँ दीदी, तहार माई बहुत मानत हिन, देखा हम छुच्छई है। त ले तहिन पहिन ले। नहीं दीदी, तू पहिन ले, तोरे ऊपर अच्छा लागे। का तोहरे ऊपर ना अच्छा लागे का? हमार माई अइसन हार देहे बा कि सबके ऊपर अच्छा लागे। देखा कैसे लागता। दीदी, बहुत अच्छा लागता। मस्त लागत ना? हाँ। बंद कइले या। बढ़िया लागता। दीदी, ढाके रहो, केहू लई ना ले। नाही, केहू काहे लई ले? यही डर के मारा देखत हऊ, इतना दिन पहिने ना, जब लम्मा जीन, काहे कुल चोरा के धरे रहा, धरे रहा। अरे धरे धरे कुल का करबै? त और का, धरे धरे छोड़ कुल गहना गुरिये धरे धरे ऐसे ही सरत रहा, केथा भी न मनई लेत है शौक से। यही बिदे ना कि गहना गुरिये पहिने, नैहरे में बियाह परा रहा, तबउ ना जाए दीन पहिन के। तबउ नाई पहिने रहो। कहाँ पहिने रहे, छुच्छे गे, सभी सोचत रहा कि एकरे कुछ बटबई नाई किहा। अउ अब देखा पहिने है, सुंदर लागत ना? सही सही बताऊ, अच्छा लागता कि नाई? हाँ दीदी, कहते बहुत अच्छा लागत है। चला, अच्छा लागत, अच्छी बात बा। हाँ, जौन पड़ोसन है ना, वहाँ देखू जर के सो लगिहीं। हाँ। ना, उनका तो जरूर ही बोलाए के देखावा जाए। हाँ, बोलावा। बोलाई? ए हो, ए पड़ोसन, आवत हइन, आवे तब उनका देखाई। आवा हो। का? तोहई बोलाए है का? कहू तो पड़ोसन। पड़ोसन, तू पड़ोसन है? हम कहीं आए हुए हैं। आए हुए दीदी, पड़ोसन के बुलावे चला आएन भैया। हमेशा छिनरात रहत है। यहाँ आवा हो। बैठे, बैठे। अरे, इतना सुंदर हार! का समझे हऊ? देखा कितना सुंदर हार बना, नैहरे से पाए रहे, हमार माई देहे रही। उ त जब हमार बुढ़िया जिए से ना, हम पहिन नाई पाए, उ हरकत रही पहिने बिदा। तोहन निक लागत का भौजी? हाँ देवर, बहुत सुंदर लागत बा। चला तू टेंशन नहीं ले, भैया लिया के देही तो हैं। उ त देबई करी उनकर भतार, वैसे इतना महंगा हमें नाई लागत तोहार भतार इतना महंगा लिया के दई पाए। कितने क होई? अरे काजर लगाए के लीलो जी, नखिए फार फार नजरिया देबू, दाना निकरिया है कुल हमरे। बहुत सुंदर लागत बा लेकिन। 2 लाख का हार है। 2 लाख? और का? अरे, इतना कहीं आवत हऊ भौजी, धरे तहू इतना तू धरे हईन तब। तू गरा देखै क्या तिजोरिया मन करे? ना, एक दिन बियाह में जात रही ना, बहुत एकदम नागिन लागत रही। हाँ, ठीक बा, अब यहाँ से तू हट जा, जा। जब पड़ोसन पड़ोसन आवे, तू जे जी ना आवा करा। छिनराए तू बिदा। ना कूद के भागी आए। काहे इतना बोलत हो दीदी भैया के? अरे बोलब ना भैया के, पटाए था हमरे भतारे के। अब ये कुल लांछन लगइबू हमरे ऊपर? ये कुल लगइबू। चूड़ी उड़ी नया लिहू हो। और का, अरे सावन लगत बा ना, यही नाते हरियर पियर लइ लिए। हमरा उ आदमी आ जाई कहत रहा, "चला तोहे हरियर हरियर पहिनाई देई।" हम कहे, "अबई नाई, 2 दिन और रह जा, इतवार मंगर चूड़ी नाई पहिनीत हम।" हाँ दीदी, सही। अब इतनी गर्मी में इतना का पहिने कुल? अरे अच्छा लागत है मेहरारून के ई कुल। अच्छा। और का, तू पहिनबू ना तोहरो निक लगी हथवा। हम तो देखा हार पहिन के ऐसे खुश सही। अरे मेरे दीदी की नजर ना लागे। हाँ, अरे इतना ही ना छोटकी, एकवा हरवा बे पहिनते ही नाई है। हाँ कुल एक ही दाई पहिनब त का करे, कुल दिक्कत होए। बताई, एक खा के पहिना कर रोज। हाँ। जइया मैचिंग कर। चला तो हूँ अपने भतारे से मंगाई लिहू, लेकिन मुश्किल बाटे। काहे के कि वो त कमाते नाई, नल्ला हन, दिन भर तोहई लग बैठा रहतन पिए ला ऐस। चाहे जैसन होए दीदी, लेकिन जौन चीज कह देइत है, उ लाके हमरे आगे धर देत है। देखित है ना, ऐसे जबर के बनवाई तोहार भतार तोहई दे देत है। सेम टू सेम बनवाई, यही मकन देख ली। देख लेबै, हाँ, चला। जा बनवाई लू। देखब। ए, छुआ जी, ऐसे देखा ना दूर से, छुई देता हूँ, पता लग सोना से चानी होई उतना दूर ले। यही मकन सेम टू सेम बनवाए के आ लाइक तुम्हें दिखाए के पहले। अरे जाते, जहिये तई हमरी के नहीं बनवाए देबे ना, हरिया के मोछ बनवाए ले। हाँ ठीक है, तब तैयार हो जाए मोछ बनवाए। तैयार तई क्या लेबे हार? एक ठे बिटिया बोका गिलास अड़तई नैन पानी पिए बिन, मिक्सर एक वाटी से पानी पिए, उही से नहाए। और बेटवा रोडे भर दौड़ दौड़ नहाए। ई कुल तू मतलब ई कुल देखल कर तू का हरदम हाँ, देखा ना करब। अपना इतना फैशन झरबू, चूड़ी रंग रंग पहनबू, बिटिया के वहाँ बोलाए दे, कपड़ा फटई रहे। बिटिया जैसे चुड़ैन लागत है। हाँ। तोहरे लोगन आपन आपन देख जाने कितना सज सज के तरलन के बिटिया रहत ही। तीन तल्ला काने में पहिने, लगत मेला घूमे गई रहीन। और का? देख। गाल तरावे कैले कुल ये दिया ना। और गर्मी रहे चाहे ठंडी, इनकर काजर ना छूटई, हमेशा कजरौटा पोते रही, नजरिया जइहीं। हमरे जान देखे ताके लाए रहतीन त का करतीन ने। इतना सुंदर ही, हमरे जैसन तोहरे पूरे गाँव में कौन? केहू नाइन, केहू नाइन बहिनी, केहू नाइन तोहरी की नाई। केहू ना रहबे। आँखे हमरे जूली बा, ओकर पिछवाड़ा भले तोहरी की नाई होए, बाकी केहू तोहरी की नाई बा नाई। जूली के हई? हमार कुकुरिया यहीं बैठी होए, कहाँ गई? वह बैठी त बा। हम कुकुर लौकत ही तुम्हें? पहिले जा तू हार बनवावा अपने भतारे से, कि जा धीरे से खसक ला। अच्छा, ये खातिर बुलाए रहू है, हार देखावे खातिर? और का? ठीक बा, साझी तक हमहू पहिन के आई, वैसे देखाई। चल, चल, देखाए। तोर भतार कमाई दे तब ने। हाँ, हार पहिन। कस का ना है? एक बार बोल दे, देखबे न, साझी तक हाजिर हो जाई। चला ठीक, उ तो देखाए जा, न देत किडनिये बेच दू भतरा के अपने न। कुछ बेचब ना, तब वो हार पहिनब, देख लिया। देखाए, देखू छोटका, इतना घमंड में गईन है, कहाँ से हार बनवइहीं? जब उनकर भतार पी पी लोटा रहत है, तो कहाँ से हरवा बनवाई? गटई में ते खटतई ना, रस्सी बांध बांध घूमत हईन, और सोने क हार बनवइहीं। सोने क हार आखिर देखे हैं, बनवइहीं। ओका बनवई, छोड़, जो तई खाना वाना बनैले, हम जातई बहरे के काम कैले। ठीक बा दीदी, जा। बनाई लेत है। अब कुछ करे धरे क होई, सब्जी फब्जी काटे क होई, लिया काट दे। ठीक बा दीदी। जा। बढ़िया देखाए, हार बनवाई लेही। हमरी के नाई इतना नाई तेज इनकर माई बाप हन कि हार बनवाई देई। हमार माई देखा, कहिए के दे रही, तो बुढ़िए नाई पहिने देत ही, नहीं त हम पूरा गाँव वाले के देखउती। डर लागत है थोड़ा, एक नंदऊ बाटे, पता लाग देख के मांग लेहेस, भौजी इहे चाहे। यही बिना अपन बचाए रहित है। चलिए अपन बहरे कुल काम कैली। ई केथऊ लाए लागत नाई, इतनी मोट के बाटे और सिकड़ा पहिन ले हइन गटई में, कहत हइन हमरे नैहरे से हार मिला रहा। और भौजाई वहीं हमार सेहक के रह गई। अगर हम भौजी की हार देवाई देब तो खुश होइ जइहीं। वो सेहकत रहिन, हमें रच्चौ निक लाग नाई। और ये मोटका पहिने हइन, देखावत हइन ओका। और अगर हम ई हार दई देहे भौजी के, तो हमरा लहे चानी। और कैसौ न कैसौ ई हमें करे के परे। मोटका गटई से हार उतरवाई के और भौजी के दई देब। ओकरे बाद ओके देखब, उ पतीलऊ बाटई, देखाऊ निक लागे एकदम हिरने के नैया। अब ये मोटका पहिने हइन, अरे बाप रे, उन्हें त लागत आ बड़ी निक लागत है हाथी एस। केथऊ लाए न बाहिन न केथऊ लाए, खाली एक कढ़ैया खाए के पसरी रही, ओके ललचवावत हइन। चल, आज तोहार हार उतरवाए के ओके दई के रहब हम। चलत ही ने, वहाँ बताइत है। इतना थक गए काम काम कई के, अब चलत ही थोड़ा आराम करबई। एक तो सरवा दगुओ घेरे बा, बरसतई नाई ने। बम्बई में तो पूरा बाढ़ आई बा, यहीं ना क्या था, 2 मिनट मूछ दे, ये रउ बाढ़ आई जाई। धान सान लागई बा कुल छिनारी के। हे रानी, सोवत हऊ का? कैसन रानी? का बात बा, कुछ लेबा का हो? नाही हो, हम कहे सोवे जात हऊ त हरवा निकाल सोवा, नहीं त गड़ी जाए। हम हरवा निकाल देई? इतना दिने देखा हरवा बिना सेहके है। हमार माई दे रही, तोहार माई तो जब ले जीन हमें पहिने ही ना दीन। हम सोचे जैसे निकाल के सोबू, नहीं त इतना महंगा हो, टूटी जाए। हाँ, टूटी जाए। काहे टूट जाए? टूट जाए, तू बनवाउबा ना। तू तो इतना दिन में एको बनवाई नहीं पाया। हम तो बटवाई के, काहे ना बनवाई कैसन देबै? आज बड़ा दुलरात है, मेहरात है। अरे, उ का है न, हम भौजीवा के छेड़ी था, त तोहे बुरा लागत है, त हम सोची था, आखिर कुल चीज त उ कम बा, उ तोहरऊ बाटे, त का ओकरे चक्कर में परी? हाँ, और का, हमार देवता है तू त की। लियाओ, हरवा निकाल धई देई, तब तू सोवा। हरवा काहे निकाल के धरे के चक्कर में तू पड़ा है? टूट जाए ना, हमें तोहसे ज्यादा चिंता, मतलब हरवा से ज्यादा चिंता तोहार बाटे, धंस ओस जाए कतऊ। अच्छा, चल तब निकाल देला। हाँ, अब त हम भौजी के दई के रहब। कैसे लगाए हऊ हुका? बझाई खोला। अरे खोल लेता ही। दे, दे। हम धई देता ही ना। हम धरत हई, हम धरत हई। टूट जाए माल, जैसे तोहरे चोकाए उकाए जाए, तो हम धई देब तो सही से धई देब। नहीं। पेटीएम ना देता ही ना, अब भरोसा ना तो है हमरे ऊपर। चला अच्छा, डाल दिया याद से। लोटा, लोटा। हाँ। हम धई देता ही। ठीक बा। अब काम बनावा, लई चल के भौजी के दई देब हरवा। जाता ही रानी, सो जा। अरे हमार रानी। एतना घास होइ गइल, दुइ दिना न देखा न, तो पूरा घास एकदम जाम जाए, दुआरे पहुँच जाए। एतना खोभार होइ गइल है। का हो भौजी? का हो देवर, हम तो डेराइ गए एकदम, ऐसे आया है। का डेराइ गया तू? आज तोहई बिना अइसन चीज लिया है भौजी ने, जेके देख के एकदम तू फूल के गदगद होइ जाबू, हमें चुम्मा दे देबू। अरे बे देवर, का वैसन लइके आयल होबा? उहे लइके आयल होबा टमाटर, मिर्चा, धनिया तनी महंग बा, धनिया लायल होबा। नाही, धनिया महंग बा, धनिया के नहीं है, तू खुदई बाहू। हम कहत हई, हम अपने घरे सब्जी खाइत, अगर कभो हमें लागत ना निक बने, तो हम तो सोचित हमार भौजी हम धनिया के नाई पौड़त हईन, बहुत चाव से खाइत है। अच्छा। हाँ, तू गेस करा काव लिया है हम तोहे बिने। हे देवर, देखा हमरे सबर ना होत, अब जल्दी बतावा का लाए है यार। तोहे लागत होए हम छोला लियाए हो, तोहे लागत होए हम समोसा लियाए हो। हाँ देवर, ये कुल लेकिन हम अइसन चीज लियाए जेके बिना तू दुई दिना पहिले सेहकत रहू। अइसन कवन चीज बा देवर, जल्दी बतावा ना, एकदम बर्दाश्त ना होत बा। या देखे। अरे देवर। एकदम सेम टू सेम जैसे हमार मेहररुआ पहिने रही। कितने के होए? अरे, ई तो उहे वाला हो। उहे वाला ना हो, हम तोहे खरीद के लियाए हैं। अरे देवर, तू इतना मानत है हम्मे? तब का? लियाओ, हम अपने हाथे से पहिनाई देते हैं। हाँ, हाँ, हाँ। हाँ, लियाओ। अपने भौजी के पहिनाई देबै हरवा हो। ना, देखा? अब दा चुम्मा जल्दी से। अरे देवर, ऐसे सबके सामने? तब आड़े देबू? हाँ। चली? अब्बे? और का? बादे में, ई कुल काम बादे में कर लिया। लेकिन हमें सही सही बताओ, निक लाग कि नाय? बहुत निक लाग देवर। वही दिना हमार इतनी मोट के मेहरारू बाटे, हार पहिन रहे रही और तू वहीं सहकत रहू, हमें रच्चौ निक नाय लागत रहा। तई देखी अच्छे से त। अरे देखा? मोरे माई, एकदम लल्लन टाप लाग, मना कहा तो कोरा उठाए लेके भाग जाई। अरे तोरे भैया कहूँ से देख लीहे ना। चुप रहा भौजी, भैया के नाम जिन ले। अगर भैया इतना ही लायक होतेन तो तोहें हरवा लिया के देहे न होतेन। हाँ देवर, ई बात तो तू सही कहत है। आ तोहरो मेहरारू कहले रहल ना कि मोछ बनवाए देबा अपन आज आधा, त आज चली ओके देखाए दे, साझे तक कहले रहल। नाही, नाही, ओके जिन देखावा। उ देख ले तब तो जान जाए, कहे कहाँ से हरवा आई, एकदम सेम टू सेम उही के नइया बाटे, तब तो हम बच जाब भाई। तो ओके जिन देखावा, ओके जिन देखावा। अरे कह देम ने कि हमार आदमी लायक धला है, का उ जानत है जब खरीद के लइला है तब। अच्छा, कौन टेंशन? का जरूरी है तू हमरे मेहरारू के नाय होइ जा, उ तोहे देखाए त तोहू ओके देखावा, ओके देखावा जा। अरे देवर सुना, मोछिया ना बनवाई बनकर तो बिहान के फिर ऐसे उताव देखेंगे। तू हमें मानत हो कि नाय? बहुत मानित है तू। तब ओके हार जिन देखाऊ, लफड़ा कराई देही। कुछ कह, मतलब तोके दिक्कत का बा देवर, जब खरीद के लाए है, दुकानी पर से लाए है ने? पूछही कैसे एकदम सेम टू सेम हमरी में के पाई गऊ, त का जवाब देबू? कह दे दुकानी पर से लिए है। ए भैया, दीदी बुला देन तो है। बुलावत अहिन, जात अहिन, नहीं तब है ना, मुड़वा धइके मसकौ देही हमार। ठीक, ठीक देवर, चला तू। संझा का आई देहू हमें। हाँ, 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 ठीक बा। निराई ले, और का करे निरावत हऊ, सझवा का आई हम बत्ती दिखाई दू, निराई देबै। ठीक, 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 जा तब नहीं निराई अब। अरे, इतना निक हार मिल गया। अब चलब इन्हें पड़ोसन के बताए ला, मोछ बनवावत रहनी ने, अब पहिले खुरपी रखब यहीं, अब पहिले इनके घर ही पहुँच जाब अब। कहाँ रहि गई छोटकी? का दीदी? बोलाए कि नाय ओन्हई? हाँ, बोलाए गए रहन, पड़ोसन वाली भाभी से बतियात रहेन। उनकर आदत ना जाता, मना कहत कटहवा डंडई ले ले पिछवाड़ा में उनकरे मारी। तो का करबू, लुक लुकाता है त कुकुरियन के मती। तू देखू है झूठे क्या था? और का, तबे तो बोलाए है। आई, आई देखा, आ चोरवा के नहीं देखा। का बोलाऊ का है? बोलाऊ है? कैसन देवलिया चपक चपक के आवत है हो? अरे तो वाह, भैंसिया गोबर करे बने। भैंसिया गोबर करे बा तो देवलिया में चपक जाबा तू? चोरवन की नाई। ऐसी बढ़िया में बुड़ गया हो। अब भौजाई खिए जाए के रहत, खाचत खाचत हगा मुते में जाबा। कब गए रहे? गन आई रहे, खा हमार किरिए नाई गए रहे। नाई गए रहे। खा हमार कसम। कसम का खाई? चोर नहीं त। जुबान संभार के बोलू, देखा का तोहर ये छिनरपन ना जाता, ऐसे करतब रहे नैहरे भाग जाबे। तू हमार रानी हऊ कि नाई? रानी हऊ, रानी हऊ। हम का करे पड़ोसन ले जाई? अब कई दिन, कई कितना देर बचा है जौन हम तोहे कहे कि तू हमार रानी हऊ? हाँ, घंटा कही के बहकाई देबा, चला जाबा उनकरे हिये। तो हम देखी त जेठाउत बैठा रहे, तू उठे के नाम ना ले तू। का उठे? जा भीतर घरे में, ये क्या बैठे तहू? कहाँ गए रहे हो? कहाँ जा? ओकरे सामने तोहे पीटित का? कहाँ गा रहा तू, बतावा? जाब? कहाँ जाब? वाह, अमवा में पानी त नावत रहे जौन लगाए रहे। अमवा में पानी जिन नावा, बेहनउर जा बनवा, लेट होत आटई। कहाँ से बेहनउर बनाई? पानी ओनी मिलता? हाँ, त 5 बजे उठा, जनरेटर उनरेटर मंगावा, लगावा गड़हा में। ना थोट क नहर बाटे, उहीं से पानी रच रच आवता, सब 500 मीटर लगाए लगाए खींच लेथन पनिये। हाँ, त तोहऊ जा खींचे। 400 रुपये घंटा देबू? देबू, काहे ना देबू? देख परबै के रे, देश दुनिया कटई लागे, तब तोहार रेड़े चढ़े। बेहनी क पुनुई झुरान जात बा, पानी पौतई नाई बा। त अब बहस जिन करब, जाए ऐसे। जाए ऐसे। तब का बुलाए रहो? हाँ। जीव बच गए भाई के। एक एक मनसेधू मिल जात हैं त कि का कहे। कैसन मनसेधू पाई गए है, जिंदगी हमार नरक भवा बा। इन्हाय कि उठ उठ कूद कूद कुल काम करी, एकदम जंगर चोर। हमसे तिनकर गाड़न भरे लुकलुकात रही हैं अड़ोसे पड़ोसे में। दौड़ी त आवत हइन एक जनी। यही ते घड़ई बिगाड़े। का सौतेलिया आई गे? ए दीदी, हम सोचे न, रेजर हम खोजत रहे, मिला ना, तैं लो तोर मोछिया बनाए दे। मोछिया त हम तोहार बनाउब बा, जौन हमरे भतारे के पटाए है, मोछ छील छील। अच्छा, हम तारे भतारे के पटाए है? नहीं, पटाए नहीं है। तो अपने भतारे के अपने कब्जा में रखा। कब्जा में का रखी? ओई नदिगाड़ुआ सही होतेन त का करई? तोहे त लतवा से मार के ओहर कई देइत। अच्छा, चला छोड़ा, पहले मोछ बनावे के तैयारी करा। कैसन मोछ बनवाउब रे? बड़की आए हैं। ये है मोछ बनवाने का तरीका। हमार हरवा चुराई ले का रे? जब से हम गए तोरे दुआरे आए हैं, हाँ? कैसे सेम टू सेम हमरे हरवा के नहीं बनवाए ले। ई तो हमार दुल्हा, हम तोसे कहले रहली ने कि हम अपने दुल्हा से जवन चीज कह देला, उ लाके हमरे आगे रख देना। हाँ, नकलची लोग के काम ही का होत है, एकदम नकल मार मार हमरे टू कॉपी बनवाए लिहिन। तोरे लगे त कौनो डिजाइन ही नहीं रह गई रही। तो बनवाए सेम टू सेम बनवाए लिहू। बनवाए लिए ना, पहले मोछ छीला अपन। कहाँ मोछिए जौन छीली? तब का बहुत ताव से कहे रहो, आधी मोछ बनवाए दे। हाँ, तो हमरे मोछिए ना रही, तब त कही देहे रहे। अब तोहे बनवाई खोई जा, रेजर लिए के बनाई दो, ऐसे थोड़ थोड़ा पर लिपसाई बा, ई बहाने हमार मोछऊ बन जाए, 20 रुपये बच जाए। हाँ, कंजूस तो हइये हो, 20 रुपये बच जाए। नकली फकली बनवा के इनकर भतार बहकाए देस तो दौड़ी आइन देखावई। अब चाहे नकली हो चाहे असली हो, बनवाए के तो लायल है। हाँ, बनवाए के तो का आइयो देखावई? काहे ना देखाई? तू तो बोला के देखाए रहुआ दिनवा। आई गए जीव जारे बदे भतार काढ़ो, इनसे तो हमार जियरे जरत है। केस के बाहरियन मुँह के गरियावत, हमरे समनवा बोलत बताई। नाही, समनवा का करई बोली, का गरियावत ही का? हाँ। तोहरी के नहीं, नहीं है, हमेशा गरियाई। हम सबका देख के खुश रहित है। अरे, तू जितनी खुश रहत हो ना, वो हमार जियरा जानत है। तोहर जियरा अच्छे से जानत होए। हाँ। अब धीरे से 9 2 11 होइले, नहीं झोटवा उपारा ही अच्छे से हम जानित है। बस, जा। आइ गेलू अपने पे। अपने पे। हाँ। हरवा निक बा ने? आ निक बा, हट तू। काहे जरी सेम डिजाइन हमरा लगे, उहे देखत देखत खुदे उबियाई गई है। और तो हम वही देखावत हूँ, काव देखी? कुछ अलग बनवाए हो तो देखी, कही तो वाव। जर गेल तो देख के हमार। जर गेल। हाँ। हाथ हटाओ। कोनी आए है? आए नहीं हार देखावई। काहे ना देखाई? तू ही खाली एक ठे पहिने जाने लू, तोहरे एक ठे नैहरे वाले देन, तोहरे त नैहरे वाले देन, हमार त खुद भतार बना के दहले। भले जा तब पहिने। पहिने। एक तो ऐसे गरमत ऊपर जीव जिन जा रही है, सरक ला धीरे से। हमारा भाषा न के। हमार त खुदे ना मन करत तोहरे बगले बैठे के। कुकुरी, इसका जनी क्या सी भतरा गाड़ी हार बनवाए ले हेस। एकर भतार त कमाबउ नाई करे, दिन भर देखित बैठा रहे मेहरी गोड़ थाम के। अब कहाँ से हार बनवाए ले हेस? आए नकली पकली होए, त कहाँ से हार बनवाई ही बड़ी आइन है। हमहू झूठे धई दे, अपने सैया से कह के धरवाए दे हरवा अपन। अब चलते ही मांग के पहिने अब, नहीं तो अड़ोसन पड़ोसन कही कि ई पहिने बा, अब हम छुच्छे ही हई। अरे देश दुनिया जाने कि हमरा लगे हार बा। हे सैया, बोलाई त मंगाई दे देहन बक्सा में। जाता ही निकाल ले बक्सा में से, का करी हैं। अरे यार, हरवा यहीं में रहा, कब से हेरत ही, मिलता ही नहीं ने हरवा। का भवा, कहाँ मार भतरा धई देस? छोटकी? का भा दीदी? अरे यार, इहीं में कब्बे के हम हार देखत ही, हमार देखत ही हरवा ही नहीं मिलत आटई है। हरवा नहीं मिलत है? अब पता नहीं तोर भैया धरे रहे ना, बोलाउ त। के जान भैया लइ गया होए। अरे भैया का करी हरवा, मेहरारू हन पहिनी? पागल है का? इहीं में धरे रहे, चोराए त नहीं तई। हम का करब चोराई के तोहार हार? देखू हो का हमें चोराई? अरे के जब तोका ना देखत बना हो जेठान पहिने, अब हमार जीव जरता। हम तोका कहे ना बहुत अच्छा लागत हार। तो जर गई होबू, पहिन ले होबू। हाँ, कहाँ पहिने है, जो चोराई ले है? भैया बोला के पूछे। कहाँ गया हो? का चिल्लात हू? यहाँ आवत है, तोहे बताइत है। का? हमार हरवा कहाँ गवा? हरवा वहीं धरे त रहे पेटिया में। तो जा लेके आवा, जा तुरंत लेके आवा, जा, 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 जा। कतई जा लेके आवा। ओसे पूछा के जान चोराए उराए न होए। हाँ, का चोराए है यह? उ का करे चोराए, ले आवा जल्दी से दा, हमरे माई का आखिरी निशानी रही हुई। तू देखू पेटिया में? पेटिया पूरा झाँकी ना है, परसिया में तो देखे ना आईने। जा ले आज दा, हमार बैठा जिन रहब जल्दी से। कैसे तू सुअर शकल बनाए है चोरवन की नइया? जा लिया दा। कहाँ से देई? अरे जा हेरा जहाँ धरे रहा। कहत हई पेटिया में रखे रहे, जाइके ले तू ना। जाइके ले तू ना। वही दिन हम पहिन के सोई रहे, कहत है, "निकार दे, निकार दे, रानी निकार दे।" सरवा वही पीछे पड़ा रहेन, जब ले निकरवाई ना लेहन। रानी निकरवाई लेन हार। पूछे कहाँ धरे हन? बोलते कहाँ धरे है? वही पेटिया में ही बैगिया में ना आए रहे। हाँ, वही तो छोटका से पूछे। बैगिया खाए लेगे का? छोटका जने चोराए हैं। हे छोटकी, कतौ ये पड़ोसन के त नाई दे दे हैं? हाँ, ओइ दिन हम बोलावत रहे, तू ही रहा होई। हमई लागत पड़ोसन के दे दे हैं। सेम सेम उ पहिने रही वही दिनवा हम गई रहे त। सही में? और का? अबई आई रही देखावे सेम हमरे का हो? हे? हे हो, ए नतिगाड़ू ना नाटक कइले हन, देखा, हाँ। इनकर गांड फट गई, बैठा है। हाँ, ला। जा बोला लिया आवा, अपने कई मेहरी एक, जा बोला के लेके आवा, जा जल्दी से, जा बोला के लिया आवा, आज उन्हें भतरा उगाड़ा बताइत हम, अगर हमार उनकरे हाथे में निकल गया हार ना, तब उनकर खैर ना देखित है। जब भैया उतरवावत रहन, जिन उतारे हो तू। अरे का जानत रहे का रे, दे जाई केहू के? वैसे भैया फूकै लाए हैं। का हो दीदी, का बोलाओ? हार उतार जल्दी से, हार उतार। दे काहे हार उतारी? खरीदे रहू? और का, छुया मत हमार। कहाँ से खरीदे रहू? हमार दुल्हा लाए रहे ना। दुल्हा लियाए रहे? और का? हाँ, चोरवा देखा, आइके बैठ जाता। तो हट तो छोटकी, मैंने से देख ले, बगल हो। का हो? का? हार दे रहा कि नाहीं, नाहीं बकरा? हम तो ना जानी, तो नहीं पूछा। यन का हार दिया अम्मा? तहार भतार देवाए रहा ना? हाँ, एकदम। चला, कौने सोनारे के हियाँ देवाए रहा, चलत ही। हाँ। दुई सोनारे के दुकान आई बा, एक जने से पूछ ले फोन कइके, ओ कहतन हमरे हियाँ से केहू कौनो चीज ले ना गया बाबा। एक्कई सोनार और बचे ना, आवा चली। अरे तो हम का करे जाए, तोहर भैया गल रहना, उ लेके आई ना, ना हम थोड़न गए हे, एक्कई सोनारा के नंबर तोरे लगे बा ना? अरे भौजी। हाँ। जो फोन लियाओ। तोके हरकत रहे ना, जिन देखाए हार। चली के देखावे। लई आओ ता, पूछत ही। एक और सोनार बा, उहू फोन लगाए क्लियर कर लेत ही हम। तनी हम जाइए, बहनिया। नहीं, तू बैठा रही। लाठी लिया के वहाँ गोड़ब तो हई। सोचे था मार, मार खाई जाबे। हाँ, लगा। ए रानी जाई बहनिया हो आई ले। हेलो। हाँ सेठ, हई तनी हमरे पड़ोसन तोरे हियाँ गई रहीन, कौनो गहना ओहना खरीदे, एके हार लियाइन है। कौनो हार नाई लियाइन। ए त कहतन हमरे हियाँ से कौनो हार ही ना लियाई हईन। कैसन हो कुकुरी की नइया मुँह बनैले हुआ अब? त हम थोड़न गल रहली है, हमार दुल्हा गल रहना ना हम। अरे माई, बापा रे बापा। बतावा जल्दी से। हम ही चुराई दे रहे। वाह, वाह, बहुत बढ़िया। का देवर? का हरकत रही जिन देखाऊ। हजम कई लई जाता हो कुल। तुरंत पहिले पकड़ रे, हार निकाली। कुकुर नहीं त हार पहिनी ही ये। कैसे बंद करे हऊ? छोड़हू में चार दिन लागे। दा हम निकाल दे रानी। हम निकाल लेबै राजा। हम जाई बहनी। का हो? तू ते खरीदे रहू, मोछ बनवई आई रहू। हमें जिन ताका। और का ताकत हऊ? हमें ताका। हर के रहे ना जिन देखाऊ। तो एक कह रहे खरीद के लाए है। हमें का पता अपने मेहरारू चुरा के। अब एहर आवा तू, एहर आवा। एहर आई जा तू। माई रे। एहर आवा, यहीं हो रही है। आई माई रे। तै हट रे, हट जो। आई। केथा भी ते तू हार दिया, और आगे आवा। अरे वो तोरे न और आगे आवा। का? का? के दाबी दे दिए? तोरे गटइये में बहुत निक लागत रहा, तो हम सोचे ओनहु गटइये में निक लागे, उहे देखे भी न दे दे रहे। मतलब इतनी महंगी कीमती हार तू इनका दे दिहे? और कैसे तू सुअरी के नाई मुँहा बनाई लेत है? कितनी महंगी बा? कितनी महंगी बा? 300-400 क होए। 300-400 का थोड़ा रहा, 70 रुपया क हार। 70 रुपया? और का? तब का रानी, दई ना तू न। का दई नाई? को तोहार माई बाबू 70 रुपये क हार देन, हम तो खाली 300-400 कहे, हम कहे जाइए बकरा के 1 लाख खाओ, 1.5 लाख खाओ। 70 रुपये के मेला में खरीदे रही हमार माई। तब तो तोहरे नैहरे वाले हमें बझाए देन, हम तो खाली 400 जान के कहे, हम सोचे जहिया बकरा तू 1 लाख खाओ, 1.5 लाख का। का बझाए देन, हमार माई हमें दे रही ने। तो 70 रुपये का? तो का भवा? तब तो ऐसन बहुत गहना रखा बाटे, एकर मतलब कुल मिलाए कुल 1-1.5 हजार क होए। 1-1.5 हजार का? 350 में पूरा सेट। ऐसे नहीं तो हमरा माई बाप रहने, जौन दहने कुल ओरिजिनल दहने। ले 400 में लेबे? ना चाहिए अम्मा। 400 में ले ले। 70 रुपया के चीज 400। अब वहाँ बहकाए के 1 लाख में दे होई तब ले लेतीन। अब तो लेकिन हमरे इतनी गुस्सा लागत ना, का बताई। तोहे गुस्सा लागत है कि हमें गुस्सा लागत है? तोहार त तोहार, ई मेहरारू है के कैसे करू हो? हम का करे, ये तो मना किए रहे हैं। का मना करे रहन? कि केहू बताया मत, हमके का ओ पता? मना करी केहू जिन बताओ, तोहे लेके सो जाई त तू सो जाबू? चली। मेहरारुए कुकुर होथिन। चल, चल। कहाँ चल, चल? तो के कहता है चल चली बहनिए देख का आई? नहीं, तू हटा, तुरंत हटा, तोहे त हम राती के पीटब तकिया दबाई दबाई, मारा मूड़ी मसक के तोहई। अपने भतारे के ना देख, तू मेहरारू में कमी निकारत हू। अच्छा? का करे लुलुआ न वतन हमार भतार केतना लुलुआ है, तहरे करतब नगद होते त काहे के? हमार भतार देवाए सो। हाँ, त और का? और का? हाँ। हे छोटकी, इहुक त बताई। का दीदी? हे या, ए मस्के रहीन। त और का, तक हम चोराए रहे ने, हमारे ऊपर नाम लगावत रहो। अरे तू का ए मसक देहे रहीन, उ त जरा सस्ती रही, असली होते ना त इनकर जिगरा ले लेती। हाँ, काहे ना, जैसे लगत हम ही चोरा के ले गए रहे। अब तोहरे माई किरिए बा जो हमरे भतारे के लाइन मारू, अब अगर मार भतार लाइन देहेस, तब तोहे लाइन मारे के जरूरत ना, नहीं त मुड़िए मसक देब। भतार नाई रहे जो चचड़ी लाल कह कह के हमरे भतारे के डोरा डलबू ना। तो तुहू लाल करे, तोहर भतार दूसरे के न देखे, तोहरे देखे। हम केतनो लाल कैली न दिए गड़ा हमें देखबे न करे। हाँ, यही के ओठ लाली देखत है। हाँ, इतना हाथी मती न काव देखे। काव देखे? ऊपर पातर खुदे हो। सूत जात हो, बुआ के ऊपर से दबाई जात। हाँ, धीरे से जा खसक ला। हाँ, निकला। खसक ला। अब दोबारा देखाओ जिन। 70 रुपया क हार लेके 2 लाख के हार आजुक बाद जाऊ आओ तब तोहे बताए। ले रे, धर। कुछ दिन तहु पहिने खोई पहिन। सोने के ना है, 70 रुपये के नकली ले रहे। हाँ, जो धर।